अरे बड़की जिज्जी, कैसी आज मोबाइल वोबाइल लेहे बैठी है अपन एप्पल वाला फोनवा? ई कुछ माजरा समझ में ना आवत है बड़की जिज्जी, का माजरा है भाई, कुछ हमरे सबका बतावा। अब बड़की जिज्जी, गोड़ छुई के गोड़ लागी। अरे बहिनी जा, बहिनी ललका बौरानू, तुहू गजब यहाँ माने के परे है, नहीं त बहिनी पंचन से वादा कीन गए रहा संडे कमेंट बॉक्स पढ़े का। अब बहिनी भुलाए गयू, अपन मोबाइलियो बिसर गयू, ना लायू, ना तो तू मोबाइल लायू, ना दखिनहा। और जबकि दोनों जनी का हम कितना पहिलेन से सहेजे रहन, आज महीना भरे पहिले से सहेजे रहन बहिनी, हो संडे कमेंट बॉक्स पढ़े का है। अब बहिनी मोबाइल जरूर ले ले आवत जाऊ, लेकिन देखा बहिनी तोहरे सब जनी अपन मोबाइल भुलाए गयू, आ हम तो अपन फोनवा लेके आए है बहिनी। चला कौनो बात ना, ना हो, हम अपने मोबाइलिए से पढ़ दी, आ ना बहिनी लाए पावा तो जा अपन उठाए लावा जानियो, आ ना बहिनी ब्लाउजो उलाउजो धरी हुआ निकाल लिया हो, केहू देखे ना जानियो, केहू लखे वखे ना बहिनी, ऐसे हम आड़ के देबे और मोबाइलिया निकाल लिया। आ चला भाई कुछ ना तुहू दुई जनी पढ़ लिया, तुहू दुई जनी के मौका दे देबे, और कुछ भैया बहिनन के अपने कुछ नाव हम ले ली। ना हमार भैया बहिनी सब नाराज हो जइहें, नाराज हो जइहें तो फिर हमार दिल भाई बहुत दुखी जाए जानियो। भैया बहिनी हमार हमें आगे बढ़ावता है, आगे ले जाता है, नहीं सबसे हमारा मनोबल आगे बढ़ता है, अपन कीमती समय दियता है, जौन अपने अवधी भाषा कॉमेडी देखता है, तो फिर जौन है बहिनी ओके सबके हमें ख्याल रखे का है ना। और हमारी यह कोशिश रहे कि संडे कमेंट बॉक्स लेके आई, अपने सब भैया बहिनी के नाव ली। तो भैया बहिनी अपन नाव जो भाई आप सबका जौन भी चाहे लड़कन के नाव लेवावे के होए, चाहे बर्थडे के आशीर्वाद देवावे के होए, जौन कुछ आप सबका सही लागे, अपन राय जौन है कमेंट में लिखिहैं कि भाई हर संडे का पढ़ा करी या 15 दिन में पढ़ी या एक महीना में आप सबके नाव ली। तो एका जौन है बतावत जइहें भाई, मोटका जिज्जी के देखा जौन है ज्यादा पढ़ी लिखी ना है, तो जैसे आप सब सलाह देइहें वैसे वैसे हम भाई काम आगे करवे। बिना आप सबके सलाह से कुछ ना हो सकत भैया जाने। तो आप सबके सलाह जौन है हमें मानब बहुत जरूरी है। और आपो सबके विचार हमें भाई मिला करे ऐसे बीच बीच में, तो जौन कुछ हमसे गलती होवा करे ओका जौन है हम पूर्ण रूप से सुधारे के कोशिश करबे। तो चला भैया फिर वीडियो का आगे कंटिन्यू करते ही, वीडियो में बना रहा जाया। और चैनलवा पे नवा होए तो चैनलवा को सब्सक्राइब कर देहा। और वीडियो ना अगर नीक लागे, तनिको कहूँ से भी अच्छा लागे ना, तो वीडियो ना भैया लाइक कर दिया करा। लाइक करे में तो सब बहुत कंजूसी करा था हो। लाइक में का जाता है, कुछ जात ना है राजू नहीं के एक अंगूठा टेक दिया। अब वीडियो ना का शेयर कर दिया करा भाई, इतना तो नात बात रिश्तेदार तोहरे सबके भाई अखैया के बिंद हुआबे करिहैं, तनिका शेयर कर दिया करा। शेयर करे से का है ना कि हमारा मनोबल आगे बढ़ा करे, और आगे बढ़ा करे तो तोहरे सबका हम ऐसे खूब अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो मस्त मस्त लावा करब अपने अवधी भाषा में, कि अपने यूपी में हम जहाँ के होई भाई, हमारे कैसे रहन सहन है, का है पुरानन गाँव में भाई कौने हिसाब से पहले के मनई रहत रहे, कौने हिसाब से खावा पिया जात रहा, कौने हिसाब से गरीबता रही, कैसे पढ़त लिखत रहन हमरे सब बचपन में, कैसे कापी कलम जुहात रहा है। तो यही सब भाई अपने अवधी का प्रचार प्रसार करे का है, तो एका बढ़ावे में आप सबके सहयोग बहुत जरूरी है। तो चला भाई अब वीडियो का आगे बढ़ावत ही, नहीं आप सब यह कहिहैं कि मोटका जिज्जी तो बस जौन है बात भाई गोल गोल घुमावत ही है। हाँ, नहीं तो जौन है ये कहा जाबा बाती में फंसाए दी, तो बाती में फंसावत नहीं। तो चला वीडियो का आगे कंटिन्यू करते ही। अब कहूँ जात न जाया, हाथे में चाय ले लिया जा, आराम से दिल थाम के बैठत जा। और कहा तो भाई एक ठी पहले कबीरदास के दोहा सुनाई दी, तब आप सबके नाव वाव पढ़ी। तो चला भैया, अच्छा ठीक है, चला पहले नावे पढ़ दिए तो ही लास्ट में हम सुनाई देबे। अब अगर हे भैया अगर भुलाई जाब ना तो माख न करत जाया भाई, अगले वीडियो में दोहा पढ़ देबे। चला फिर बना रहा, हम चलते ही। अरे जा बड़की जिज्जी, तुहू गजब यहाँ माने के परे। हाँ, पहले तो भाई गोड़ छुई के प्रणाम बड़की जिज्जी का, अपने सब भैया बहिनिन का। और मोबाइल हम लेके आई, मोबाइल ना भुला नहीं, बस हमार बड़की जिज्जी भाई हमरे सबका अपने आगे कुछ समझबे ना करती। हाँ, नहीं तो जाना थी ललका दखिनहा एकदम बौखल यहाँ बौखल, लेकिन बौखल ना आए है। भैया बहिनी ई बतावा, हम आप सबका भुलाए जाब? आप सबका कैसे हम भुलाए सकित? आप सबके इतना प्यार दुलार स्नेह, इतना भरपूर सपोर्ट मिलत है। आपे सब हमार जान लिया जनता जनार्दन हुए, आपे सब हमें आगे बढ़ाता है, हम आप सबका भुलाए जाबे? तो चला भाई दिल थाम के बैठा, हमार नाव है ललका। और देखा हम के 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 नाव पढ़ी थी, अब के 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 मोटका जिज्जी पढ़ा थी, अब के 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 दखिनहा पढ़ा थी। तो चला भाई दखिनहा के बोले के नंबर दे दी ना, यह कहिहैं कि हमार तो केहू बरिये नहीं लगावत है, यही दुई जनी झुआके परी है। तो हाँ पंचो, हमार नाव दखिनहा है, हाजिर है, मोबाइल हमहू लेके आए है, बस बड़की जिज्जी से हमरे सब छुपाए रहन, उनका थोड़ा सा परेशान करे चाहत रहन कि बड़की जिज्जी का भाई कुछ चिढ़ावा चमकावा जाए। बड़की जिज्जी हमार बहुत जल्दी छुई जात ही, चिढ़ी जात ही है। इतनी उम्र के होई गई, लेकिन भाई इनके बचपना नाही गवा, वहीं ले चिढ़ा करा थी। तो इनका जौन है चिढ़ावे खातिर हमरे सब अपन मोबाइल छुपा छुपा के लेके आई है। अब आज आप सबके जौन है कमेंट के जवाब मिले और नाव पढ़ा जाए आप सबके, और आप सबके राय हमें बहुत अच्छी लागत है। जब आप सभी कहा थीन कि वीडियो हमें पसंद आवा, वीडियो बहुत अच्छा लागती है, जान लिया भैया हम फूल के पकौड़ी हो जाई थी, एकदम जियरा गदगद हो जात भैया, गदगद। और हम का बताई। तो चला भाई, दिल थाम के बैठा, हाथे में चाय लइ लिया, नमकीन लइ लिया, आलू के चिप्स उप्स अगर बनाए हुआ तो ओका भैया तल वल लिया, भूज लिया। जाड़े के मौसम है, आराम से बैठत जा, करकरे खात जा, करर करर भैया, दांत वांत तो होबे करे का, अबहीं एतना थोरो पुरनिया है। और जे पुरनिया हुए भैया ना, तो चिप्सिया चाहिए हम भी भी खाए लिया, अरे बड़ी मजा आवत गली जात। तो चला भाई, अब बात आगे ना करत ही ज्यादा, बतलाए लागब आप सबसे, बतलाए लागे, इतना टाइमिया यस बीत जात भैया, पता ही नहीं लागत, तो बहुत बतलाए का मना कहत हमार, लेकिन काव करी, चला समय बहुत आगे भाग जाई, आप सबके नाव गाँव पढ़त ही। और ऐसा है भैया, वीडियो थोड़ा सा लंबा होइ जाए, तो ओकरी ताईं आप सब छोड़ के भागत ना जाइए भाई। जब तक वीडियो आप पूरा देखिहैं ना, तो कैसे जनिहैं कि जौन है हमार नाम पढ़ा गया है। अगर वीडियो को भगाए भगाए के देखिहैं, तबो आपके नाम छूट जाए, फिर आप इहे कहिहैं, हमार जौन बहनी लोग हैं, वे बतइहैं, "दीदी, आप तो हमार नउआ लेबे ना भई।" तो वीडियो को भाई स्किप कइके ना देखत जइहैं, वीडियो का पूरा पूरा लास्ट तक वॉच करत जइहैं, तबे तो नाम के पता लागे कि के कौने भैया बहनी के नाम लिया गा। तो चला भाई बैठा, और सबसे पहले तो भाई बड़की जिज्जी के मौका देबे, हमारे बड़ी बड़कवा हुए तो सबसे पहले वनही नाव पढ़िहैं, होकी बाद मा हम और ललका पढ़ब। तो चला शुरू करें बड़की जिज्जी फिर। हाँ तो भैया एक जनी हमारे बहिन हुए, गीता मिश्रा इनके नाव है। तो भाई इनका समधिन के गाना झक्कास ला। तो बहिनी गीता बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद आपन कीमती समय दिए के खातिर और हमारे वीडियो भाई देखे के ताईं। तो आपके भाई हाथ जोड़ के हमारे प्रणाम स्वीकार करिहैं और ऐसे ही हमारे वीडियो देखत रहें और आपन प्यार दुलार बनाए रखें। तो अगले भैया के चलत ही नाव लिए। तो एक जने हैं हमरे प्रभाकर भैया, प्रभाकर पाल नाम है उनके। तो उन्हों के बहुत बहुत धन्यवाद भाई, और हाथ जोड़ के हमारा प्रणाम स्वीकार करिहैं। और एक हमरे जौन है बहिनी हुए हमार सिंगर पूनम आस्था, तो यनहु बहिनी हमार वीडियो भाई देखा थी, पूरा पूरा वॉच करा थी। तो यनहु बहिनी के भाई हाथ जोड़ के प्रणाम। और वीडियो देखे के ताईं, आपन कीमती समय दे के ताईं भाई बहुत बहुत धन्यवाद। तो चला अब जौन है ललको पढ़ लिए भाई, एक आध भैया बहिनी के नाव ले लिए। हाँ, तो एक जनी हमार बहिनी है, उनके नाव है नजिया खान। तो वे भाई कहे रही कि प्लीज़ दीदी मेरा नाम लीजिएगा वीडियो में, और आपका सारा वीडियो देखती हूँ। तो बहन जी, आपको हमारी तरफ से हाथ जोड़ के प्रणाम स्वीकार। और आप जो है हमारी अवधी भाषा का वीडियो देखती हैं और अपना कीमती समय देती हैं, तो उसके लिए भाई आपको बहुत बहुत धन्यवाद। तो बहिनी, ऐसे आपन प्यार और दुलार और सपोर्ट आपन बनाए रखा, ताकि हमार मनोबल आगे बढ़ा करे। ऐसे वीडियो भाई पूरा पूरा वॉच करा करा, तो ऐसे हमार जियरा जवन है वो बहुत गदगद होइ जात है। तो चला अब अगले कमेंट की तरफ बढ़त ही। तो एक हमार बहिनी है आफरीन खान, तो उन्हों बहिनी हमार पूरा पूरा वीडियो देखा थी भाई, तो उन्हों का बहुत बहुत धन्यवाद। और एक हैं छेदी काका कार्टून कॉमेडी, तो यनहु भैया जी हैं, तो यनहु का भाई हमार हाथ जोड़ के प्रणाम है। वीडियो भाई पूरा पूरा देखे के लिए, आपन सपोर्ट और प्यार दुलार बनावे खातिर भाई बहुत बहुत धन्यवाद। और एक हमार भैया हैं हर्ष दुबे, हर्ष, तो जौन है भैया, वीडियो देखे के ताईं आपका भाई बहुत बहुत धन्यवाद। हाथ जोड़ के हमार प्रणाम स्वीकार करिहैं, जहाँ भी होइहैं, अगर हमार वीडियो देखत होइहैं संडे कमेंट बॉक्स मा, तो भैया जौन है आपन कीमती समय दिए खातिर बहुत बहुत धन्यवाद। ऐसे आपन प्यार दुलार और सपोर्ट आपन बनाए रखें। तो चला भैया, अब अगले कमेंट की तरफ बढ़त ही। हाँ, तो भैया अगला कमेंट आवा है राज यादव भैया के। तो ये भैया जौन है भाई लिखे हैं सुपर से भी ऊपर। तो भैया आपका बहुत बहुत धन्यवाद, हमरे तरफ से हमार प्रणाम स्वीकार करिहैं। आपन कीमती समय दिए के ताईं बहुत बहुत आप सबका धन्यवाद। ऐसे ही आपन प्यार दुलार बनाए रखें और हमरे चैनल का सपोर्ट करा करें, ताकि ऐसे ही कार्टून मस्त मस्त कॉमेडी हम आप सबके बीच में लावा करी। और जब आप सबके प्यार दुलार बना रहे तबे हमहू आप सबके बीच में बनी रहबे, और नाहीं तो भैया कितनो भी मेहनत कर लेबे लेकिन हमें सफलता ना हासिल हो पाए, आप सबके प्यार दुलार से होए। तो चला अगले कमेंट की तरफ बढ़त ही। अगला कमेंट आवा है नाइस कॉमेडी कार्टून, इन्होंने लिखा हुआ है। तो इन भैया का नाम है, ये हैं यूपी से, और इनका जो है नाम थोड़ा सा कम समझ में आ रहा है, पता नहीं ये प्रिया है या, इसमें तो लिखा हुआ है पुरिया, लेकिन ये मुझे लग रहा है थोड़ा सा मिस्टेक हो गया है, प्रिया कार्टून है। तो इनका भी बहुत बहुत धन्यवाद जो है वीडियो हमारा देखने के लिए भाई। तो आप सब ऐसे ही आपन प्यार दुलार बनाए रखें। तो एक हमार बहिनी हैं, उनके नाम है सुमन चतुर्वेदी। तो यनहु बहिनी हमार कहे रही कि दीदी, हमारा भी नाम बोल दीजिएगा अपने वीडियो में। तो हम भाई पूरा पूरा प्रयास करत ही कि आप सबका आपन कीमती समय निकाली हर संडे का और आप सबके नाम पढ़ी। तो और आप सबके ऐसे ऐसे अच्छा अच्छा कमेंट हमें पढ़े में बहुत अच्छा लागत है। हम पूर्ण रूप से पूरा प्रयास करी थी कि आप सबका हम अपन कीमती समय दी और आप सबके कमेंट के जवाब दी, लेकिन अगर गलती से केहू के ना दे पाई तो या कोनो दिन मिस्टेक होइ जात है भैया, तो ओके माफ ही ना करत जाए। तो चला अगले कमेंट की तरफ बढ़त ही। अगला कमेंट आवा है भैया प्रत्यूष पटेल भैया के। ये भाई बताए हैं कि जो है, मैं भी बहुत छोटी हूँ और 8 साल की हूँ, मुझे भी हिंदी ही आती है। तो ये मुझे लग रहा है लिखने में थोड़ा सा ये भैया हैं या बहनी हैं, इनको थोड़ा सा गलती हो गया है। लेकिन अगर आप 8 साल की हैं और हमारा वीडियो देखती हैं तो बहनी आपका हाथ जोड़ के प्रणाम और बहुत बहुत धन्यवाद। ऐसे अपन प्यार दुलार बनाए रखें। तो चला भाई अगले कमेंट की तरफ बढ़त ही। अगला कमेंट है आफरीन खान। अब इनका तो भैया हमें ना पता चलता है, शायद ये बहनिन हुए हमारे आफरीन खान। बहुत इन्होंने जो है लिखा हुआ है, बहुत अच्छी वीडियो है, आफरीन बस्ती से हैं ये। तो बहन जी आपको हाथ जोड़ करके प्रणाम हमारा स्वीकार करिएगा और आपन कीमती समय दिया थी, ओकरी ताईं बहुत बहुत धन्यवाद। और भैया बोले में कोनो मिस्टेक होइ जात होई तो ओकरी ताईं क्षमा चाहत ही। देखा भैया, चमड़े के जीभ है, लड़बड़ाई जात है, तो एका आप सब जौन है थोड़ा सा भाई माफ करिहैं। और एक हमारे भैया हैं अकबर अली, तो ये लिखे हैं नाइस वीडियो, तो भैया आपका बहुत बहुत धन्यवाद। और चला भैया फिर अगले कमेंट की तरफ बढ़त है। थोड़ा सा बड़की जिज्जी को मौका दे दी, थोड़ा वनहू जौन है कुछ भैया बहनी का और नाव ले लिए, जेके छूट ही जात हुए हमसे। तो अब बड़की जिज्जी अपने मोबाइली में अपन भाई पढ़ के बतावें, हम अपने में पढ़ के बतावत है भैया, वह अपने में पढ़ के बतइहैं। हाँ, तो भैया, एक हमार बहनी है प्रेमलता सिंह, तो ये है भाई कमेंट में लिखे हैं सुपर बड़की दीदी। तो बहन जी आपका हाथ जोड़ के प्रणाम हमरी तरफ से, और अपन कीमती समय आप दिया थी ओकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। और अपन प्यार दुलार ऐसे बनाए रखिहैं, अपन आशीर्वाद ऐसे दिया करिहैं, ताकि हमहू आपके छोटे बहन होई ऐसे आगे बढ़ सकी धीरे धीरे आप सबके बीच में ऐसे अवधी भाषा से रूबरू रही और आप सबका करावा करी। आप सब जहाँ भी रहें, चाहे शहर में रहें चाहे गाँव में रहें, तो अवधी भाषा से आप सब ओझल ना हुए, आप सबका ऐसे ही अच्छी अच्छी कार्टून कॉमेडी लावा करी। और एक हमार भैया हैं ऑफिशियल आकाश, तो ये भैया जी, इनके कमेंट आवा है नाइस कॉमेडी। तो भैया जी आपका बहुत बहुत धन्यवाद, हाथ जोड़ के हमारे प्रणाम स्वीकार करिहैं अगर वीडियो देखत हुइहैं तो। और एक हमार भैया हैं बृजलाल तिवारी भैया, तो भैया जी आपो का हाथ जोड़ के प्रणाम स्वीकार हुए। और भैया जी लिखे हैं कि बड़की जिज्जी बनवारी को अच्छा खाना बनाकर खिलाया करो। तो भैया जी हम बासी खाना तो कबहू ना दी, ताजे खाना बनाए के अपने बनवारी का खवाई थे, यानी कि जौन हमारा असली के बनवारी हैं। लेकिन अब भैया जी बात ये है कि अब थोड़ा सा आप सबका हंसावे का है, बोलावे का है, जेकर तबीयत ना ठीक रहत, बैठा रहत है, पहुड़ा रहत है, तो थोड़ा सा टाइम पास के लिए आप सबके बीच में अगर ताजा बासी खाना न लउवे या आप सब न हंसिहैं तो थोड़ा सा मनोरंजन जरूरी है, तो ओका सब आप थोड़ा सा समझा करें। और बाकी तो भैया हमार पूरी कोशिश रहत परिवार का ताजे ताजा गरमे गरम बने के खवाई, और खवबो करी थी भैया, ऐसे बात नहीं है। तो चला भैया अगले कमेंट की तरफ बढ़त ही। तो ये अगला कमेंट आवा है भैया नाज मिर्जा, तो ये शायद भैया जी हुए हमार। तो भैया जी लिखे हैं मज़ा आ जाता है देखकर। तो भैया जी बहुत अच्छा, अगर आप लोगों का दिल खुश हो जाता है और हमारे कॉमेडी से अगर किसी को थोड़ा सा भी हंसी आ जाए, किसी के चेहरे पे मुस्कान आ जाए भैया, तो हमारे लिए समझ लो भैया हमारा जीवन धन्य हो गया, हमारी मेहनत सफल हो गई। अगर कोई वीडियो देख करके और मुस्कुरा दिया तो हमारे लिए समझ लो कि हमारा मनोबल फिर आगे बढ़ता रहेगा इसी प्रकार, अगर आप लोग थोड़ा सा भी हंस देते हैं तो। और एक हमारे भैया हैं प्रभाकर पाल भैया, तो यनहू हमार वीडियो भाई पूरा पूरा देखत है और बहुत बहुत भैया जी का हमार हाथ जोड़ के प्रणाम है। अगर वीडियो देखत हुइहैं तो भैया जी हमार प्रणाम स्वीकार करिहैं, अपन कीमती समय दिए के ताईं भैया जी आपका धन्यवाद। और एक भैया जी हमार हैं खान सहीफा भैया जी हैं, तो भैया जी नाम लिए में अगर थोड़ा सा गलती होइ जात होए, खान सिफा भैया हैं शायद, तो भैया जी थोड़ा सा अंग्रेजिया गड़बड़ाई जात है हमार भैया, उतना अंग्रेजिया ना अच्छी है, लेकिन फिर भी हम कोशिश करी थी पूरा पूरा कि आप सबके नाम में पढ़े के वजह से थोड़ा गलती ना हुए। तो यनहू भैया जी हमें पूरा पूरा समय दिया थे और वीडियो पूरा पूरा देखा थे, तो भैया जी आपका धन्यवाद बहुत बहुत, हाथ जोड़ के हमारा प्रणाम स्वीकार करिहैं। और केहू भैया बहिनी के अगर नाम छूटत है और गलती होती है लिए में, तो भैया जी ओका आपन छोट बहिन समझ के जौन है माफ कर दइहैं। तो चला भैया जौन है, औरो आगे बढ़त ही भैया फिर, और ऐसे वीडियो का पूरा पूरा देखत जाए आप सब, और आपन राय कमेंट में बतावत जइहैं कि आज के ई वीडियो आप सबका कैसा लाग। अगर अच्छा लाग होए तो बतावत जइहैं। तो चला भैया, हम तो अपनी तरफ से पूरी कोशिश किहन कि हमरे समझ से तो शायद कौनो भैया बहिनी के नाम ना छूट है, लेकिन चला अगर केहू के छूट होए तो अगर जौन छूट होए भैया ओका दखिनहा पड़ जइहैं, या अगले संडे कमेंट बॉक्स में फिर ले लेब, आप सब आपन राय और नाम लिख के बतावा करिहैं। तो चला भैया, अब दखिनहा थोड़ा सा समय दे दी, इनहू कुछ बात कहीं करे चाहत हैं आप सबसे। हाँ, तो भैया जौन है, एक जिज्जी हमरे नाव भुलाई गई, जिज्जी से नाव छूट गवा है, तो एक हमार भैया हैं अभिनय तिवारी, वो हमार वीडियो देखा थे। तो भैया वीडियो पूरा पूरा देखे के ताई आपका धन्यवाद और हाथ जोड़ के हमार प्रणाम स्वीकार करिहैं। हम आपका बड़की बहिनी होई, एका तो आप जनते होइहैं। और एक हमार भैया हैं, आज बहुत दिन बाद हमें कमेंट किहे हैं, हमारे अर्जुन भैया हुए। तो भैया अगर संडे कमेंट बॉक्स देखत होया तो भैया जी अपने बड़की बहिन के प्रणाम स्वीकार किहा हाथ जोड़ के, ऐसे अपन प्यार सपोर्ट बनाए रखा, अपन दुलार दिया करा, ताकि आपो के बहिन जौन है ओके मनोबल आगे बढ़े और ऐसे आप सबके जौन है नाम रोशन कर सके। हमहू अपने भैयन के नाम रोशन करी। और जौन है, एका आप सब जनते होइहैं पंचो कि अगर एक स्त्री काम करत है तो वो अपने नैहर सासुर दुई कुल के इज्जत मान सम्मान बढ़ावत है और नाम रोशन करत है। तो आप सबके प्यार दुलार और ऐसे सहयोग मिला करे और आप सब ऐसे अपन आशीर्वाद हमरे ऊपर बनाए रहिहैं, कृपा बनाए रखिहैं। तो हम पूरी कोशिश करबे भाई कि आपन परिश्रम करी और आगे बढ़ी और आप सबके नाम रोशन करी भाई। तो चला भैया, अपने अवधी का ऐसे ही बरकरार और रूबरू हुए के नाई भाई, आप सबके बीच में भाई बनी रहबे, पूर्ण रूप से कोशिश करबे कार्टून के माध्यम से आप सबका जौन है ऐसे हंसावा बोलावा करबे। तो चला भैया, आज के वीडियो यहीं तक रहा। अगर वीडियो आप सबका पसंद आवा होए तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करत जइहैं। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के ताई भैया अर्चना कार्टून कॉमेडी टीवी का देखत रहिहैं। तो भैया वीडियो में अगर कहूँ से भी गलती होइ गई होए तो हम आप सबसे बार बार हाथ जोड़ के विनती करत ही भाई कि क्षमा करत जाया। और आपन राय जरूर बतावत जाया कि आज के ई वीडियो आप सबका कैसन लाग। अगर अच्छा लाग होए तो कमेंट में लिखत जाया और बतावत जाया कि हर संडे का हम आप सबके कमेंट बॉक्स जौन है पढ़ा करी या जौन है महीना में पढ़ा करी। वैसे ई बात अब दोबारा बतावत ही, अब वीडियो लंबा होइ जाए तो चला भैया अब दोबारा ना बतौबे, आप सबसे गुड नाइट बोलत ही। और बाकी जौन है बड़की जिज्जी हमार जौन कुछ बतावे क होए बतइहैं भैया आप सबका, तो हमरी तरफ से हाथ जोड़ के राम राम। हाँ भैया, तो आज के वीडियो कैसन लाग? वीडियो अगर अच्छा लाग होए तो बहुत ज़्यादा ना बोलब, आप सबके बहुत ज़्यादा समय ना खर्च करबे। और वीडियो अगर पसंद आवा होए तो वीडियो का भैया भरभराए के शेयर करत जाए, एकदम जान लिया कि व्हाट्सएप पे एकदम समझ लिया कि एकदम व्हाट्सएप पे एकदम अंगूठा टेक दिया जाए भैया, अपने नाते रिश्तेदारी में छूटे ना पावे, वनहु सब आपन हंसे मनोरंजन लिए। और वैसे आज तो कोनो कार्टून कॉमेडी ना रही भैया, आप सबके नावे गाँव पढ़त रहन है। तो चला भैया, ऐसे आपन प्यार सहयोग बनाए रखा। तो चलत ही फिर मिलबे अगले संडे कमेंट बॉक्स में। तब तक के ताई भैया गुड नाइट, राम राम। और हाँ भाइयों बहनों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए आप लोग अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। बने रहिए आप भी और हम भी। तो मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए bye bye, good night, take care.